जय सिया राम भइया। अरे तोहरे ही लोग से कहित है भइया, अरे जय रमैया तो बोल दिया करो जे वीडियोवा देखत हो। एक तो एतना गर्मी होत रहा घरे, हाँ, काव कही हालत खराब रहा, तो लाइन वाइन हसाइत रहत नाई बाय, तो मचान इहे बना रहा खेते में ही, सब्जी उब्जी बोआ बा, बैरियो लागत बा, तो यहीं भाग आएन भइया। सबसे बढ़िया जगही इहे बाय। और एक बात और भइया, यहाँ आओ बैठा रहो, चाहे जहाँ यहीं से चल दियो, केहू के पता ही नाई। और तोहरे लोग अगर कहूँ कहो ना, तो घरा केहू के पता नाई चले कि कहाँ गइन बनवारी। पहिले यही के नाते सुखवा गोहराई लेत रहन कि चलो वही मचाने पर रहा जाई, लेकिन ऊ सार एतना हरामी बाय, एतना तीन पाँच करला कि यही के नाते वका हम अब नाई बुलाइला। कहूँ जो मचाना पर से हम तनिक भर यहर वहर होई, तो सार घरे जाए के सोझे तुरंते कहत रहा घरे, एक एक बात सार जाए के बताए दियत रहा घरे। तो हम सोचन भइया कि अकेले रहब उहे ठीक है, लेकिन यका सारे सुखवा गोहराइब नाई। खैर छोड़ो हमार बात भइया लोग, आप लोग आपन बताओ, अकेले रहत हो कि मने केहू के साथे उथे रहत हो? अच्छा चलो ठीक बा भइया, ऐसा नाई बोलबो। चलो कमेंट में कहि के बताए दिहो कि केहू के साथे रहत हो कि अकेले रहत हो। झिनकू क बप्पा, किए हो, कैसे बतुआत हो तू? अरे यह भइया बाबू लोग हुए, ढेर दिन से बातचीत नाई भा है, तो उहै बतुआत रहन कि वीडियो उडियो बनाए नाई मिलत बा, यह साइत जनते हो कुल बड़ा काम रहत है और डीजे फीजे सब बजाए दियत बाय, तो वही में कुछ बनाए वनाए दियो तो गाना गुनी आई जाई, आवाजियो सही से नाई आई, यही नाते वीडियो नाई बनाए पावत रहन। बड़ा शिकायत है, उहै भइया बाबू लोग से बतियावत रहन। लेकिन भइया बाबू लोग ऐसा वीडियोवा बहुत कम देखत हैं। हाँ, ई बात तो है, भइया बाबू लोग लागत है नाराज चलत हैं का, ऐसा इतनी वीडियोवा बहुत कम देखत हैं। अच्छा तो कहो हमहू मचनौ चढ़ी आई, आई कहीं बतियावा जाए। अरे यार, तोहार वजन मचनवा थामे पाई? इतना मजबूत मचान नाई बाय। अरे वो खाली हमही भर संभार सकत है, तू आई जाबू ना तो चरमराई के कुल जाई टूट मचाना उचाना। हमार जौन ये आसियाना बनाए है ना, वो टूट जाई। यही झिनकू बप्पा तोहरे ऊपर गुस्सा लागला। हाँ, यही पे। जब जानत हो हम मोटई, भइया बाबू लोग वीडियो देखत हैं, तो कोनो जरूरी है हरदम कहब कि हम मोटई, मोटई, मोटई? अरे ना नाराज हो रे हमार पतरका, आज से तुहे हम पतरके कहबे। हाँ, आज से तोहार पतरके हम तुहे कहबे, ना नाराज हो। आओ हमार पतरका, आओ। एक बात बता दी झिनकू बप्पा, आज हम तुही क हेरत रहन, 15 दिन के दिन वराई गए, हैं? और झुल्लुर के यहाँ से हमरे लगे रोज शिकायत तोहार आवत बा, हैं? तोहार झुल्लुर में का बाझा बाय, का बाझा बाय? तू उनके मड़ई में जाए जाए हरदम बैठत हो, हैं? का बाझा बाय, हमें आज बताओ साफ साफ। बताओ ले हाल। अरे तुहे पता ही नाई है, वहीं कलुआ बैठत है और ढुरकुलिया बैठत है और पित्तुआ बैठत बा, कुल मिले तो वहीं बैठा रहत हैं, तो वहीं हमहू जाए के बैठित बाटी। बड़ा मेहनती लरिके हैं कुल। अरे बहुत बढ़िया लरिके बाटें, कब्बो ठंडा लाइके पियावत हैं, कब्बो लिम्का लाइके पियावत हैं, कब्बो मैंगो फ्रूटी लाइके पियावत हैं, जवन जवन उन्हें पावत हैं तवन उन्हें हिस्सा हमरो लगाए रहत हैं। हाँ, खाए पिए के पाए जाइत है, यही नाते हम लाग बाज रहित है उन्हन के लगही। अरे शर्म करो शर्म, जाओ धस नाई गयो नास नकटा नहीं के। हाँ, लरिकन के खात बाटें। अरे यार तो का करी, बड़ा केहू हमसे हिस्सा बटइबे नाई करत, तो लरिकन में हिस्सा जाए खाई लीत हई। हे, लड़कन का हिस्सा खाए, पुरबहा कहाँ चली गई? अरे अब काव कही, पुरबहिया आजकल चली गई है नैहरे। अच्छा, तो तुम्हें पता रहत है कि पुरबहा हैं कि कहाँ गई, कहाँ नाई गई, नैहरे गई कि बजारे गई कि कहाँ गई, कहाँ नाई गई, कुल तुम्हें पता रहत है। अरे यार, तू तो हर बात में बात पकड़त हो। हाँ, ढुरकुल्लिया उहे बतावत रहा कि नैहरे गई हैं। अच्छा, अच्छा, तो एकर मतलब ढुरकुल्लिया तोहे पूरा समाचार उनके पहुँचावत है तोहरे लगे। आवे, आवे उनके हम चुरकी ना उपार दिहन तो वनही का जनिहैं। अब उखार दियो चाहे ना उखारो, कौन हमरे मूड़े पे जाम बा यार। चलबो घरा कि यहीं बैठा रहबो, हैं? ओ एक जनी बाटी, हमें कहन है कि खाना बनाए लो, खाना बनाए लो, या दुनिया, लेकिन तू नहीं उठत हो। और एक जनी बाटी चाय बनाए पी लिहे से बर्तन कुल धई दिए, चलो माजो का। हमार जीव नहीं कहत है खाना पानी बनावे का, हाँ, चलो बनाओ। अरे यार, तू जाओ, आपन संती बनाए खाई लियो, हमार बाय आइस गउँवा में, और वनही कि हम जाए खाई लियो आज। हाँ, तो एक बात जान लो, तू न्योता में शायद बहुत परका बाट्यो। हाँ, सबके घरे जाए जाए खाए आवत हो, न्योता 1 रुपया नहीं देते हो। हम ई सुने नहीं चाहित है कि खाए के आए हो, न्योता नहीं दे के आए हो। हाँ, तो हम न्योता दे के आइत बाटी, जाए तू गउँवा में केहू के यहाँ पता कइ लियो, 11 रुपये से कम दे के नहीं आइत केहू के यहाँ। अरे बाप रे बाप, बहुत ढेर दे आवत हो तू, बहुत ढेर दे आवत हो, 11 रुपया। दाबत हो 100 रुपया खाना, 100-200 रुपया के, और 11 रुपया दे के आवत हो। बहुत ढेर दे आवत हो तू। बड़ी बउरही हू तू यार, बहुत बड़ी बउरही हू। मने वे कौनो ढाबा खोले बाटे, होटल खोले हैं कि 100-200 का खाना दियत है, 100-200 से ज्यादा वे दे के आओ। 11 रुपया वो हाजिरी हुअत है, रजिस्टरों में लिखा रही कि हाँ हम आए रहन। समझो कि नाई समझो? एक बात बताओ, तोहरे शर्म लिहाज कुछ बाय कि नाई? नाक पूछ कुल कटाई लिहे हो का? हैं? वही रजिस्टरों में केउ 101 लिखावत है, केउ 201 लिखावत है, केउ 501 लिखावत है, केउ 1001 लिखावत बाय। अब तू वही रजिस्टरों में 11 रुपया लिखावत हो, मने तोहर नाक नाई कटत बाय? हैं? तोहरे शर्म लिहाज नाई आवत है तनिको? अरे भाई, अब देखो, हमार कुछ हटके करे के मन करत है तो हम यही नाते करी थई। अब वही रजिस्टरों में 101 लिखा रही तो वही में हमरो 101 लिखा रही, तो कैसे अलान रही, कैसे पता चली? यही के नाते 11 रुपया दी थे कि सबसे अलान रही। और 11 रुपया जौन लिखा रहत है ना, वही पे निगहिया सबके जात है कि कवन 11 रुपया दिहिस है, जाने हो? तब हम्मे सब यही के नाते याद राखत है। बड़ा हटके तू करे वाला बाटे हो। हाँ। अच्छा, एक बात बताओ तू, ललका काव कहे हो तू? ललका के? ललका के ललका कहे हो, और काव कहे हो अब? सुन लियो, नाक ना सिकुअरो, तुम्हें भगवती माई लूट के लेके जा। ललका से कवन मजाक, तू भद्दा मजाक करे हो, बताओ हमें। ललका आई है हमरे लगे शिकायत लेके, कहत रही कि वही बगिया में चार जने ताश खेलत रही, वही हम भद्दा भद्दा मजाक करिन है, अब आए के घरे रोत रही, जाने कि नाई जाने? और अब्बे कहूँ उनका बूढ़ा बूढ़ी जान पइहैं ना, तो तोहार वही मूड़ी छपक दीहैं, इहो जान लियो। अरे यार, हम नाई जानत रहन कि ललकी ई मेर के बाय। हाँ, और ललकी का हम कुछ कहबो तो नाई करे रहे। बहुत बउरही बाय हो। अरे, चार जने वहीं बगियों में खेलत रहिन ताश, जाने हो, तो एक जने कहिन हमरे लगे राजा है, एक जने कहिन हमरे लगे गुलाम है, तो हमहू कह दियन हमरे लगे रानी है, ललकी रानी है। तो वही के नाते उ सोचे होई कि के जाने हम्मे कहत हुए। इहे अदतिया, इहे अदतिया तोहार हमें झिनकू बप्पा नाई नीक लागला। तोहरे, तोहार जवानी चरचरान रहत है। मने वहाँ ललकी रानी कौन हुए? कौन हुए ललकी रानी? जौन तू ललकी रानी, ललकी रानी करत रहे हो। भैया बाबू, बताए दो इन्हें, बताए दो इन्हें काव कही जात है। पान के ललका जौन बेगम रहत है, उन्हें ललका बेगम नाई कही जात है। अरे हमार बड़की जीजी। का भे ललका? अरे बड़की जीजी, हम तुमसे का बताई? नहीं बड़े जन से पूछो, हमें का कहिन बाटे। मने ये का कही है कि हम कुछ कहिन है? और जेका हम कह दी थे ना, गौवा के सब मनई और मेहरारू तरसत ही कि हाँ, बनवारी हमें कुछ कहा है, लेकिन हम गौवा में केहू कुछ कहित नाई। ए, सुनो है बड़े जने है, सुनो, ज्यादा बोली ना बोलो। जानियो, तू कौन खेत के बेथुआ हो? तोहरे से 50 जने हम पूछत हैं, 50 जने नहीं, 50,000 जने पूछत है। जानियो, ललका ई सब बछाए घूमत ही। अच्छा, हम तो कही अच्छा आदमी तुहें पूछत हुई है, लेकिन हमरे ही वाल तुहें पूछत हैं। नहीं, नहीं, हे सुनो ललका, सुनो, तुहें नाई कहे रहे, जाने, यही नाते तो हम गुस्सान रहन, यही कत्ती तो हम गुस्सान रहन, उहे तो पूछत रहन, लेकिन ये तसवा में वो जौन पनवा के रानी होती ना, वनही के ललका रानी कहे रहिन। जानियो, बुरा ना मानो। नाही जीजी, ये कहत रहे कि अब की मिली ना तो लय धमकब। अरे बाप रे बाप, कहो झिनकू बप्पा। अरे यार, हम नाहक खेले बैठ गए, दोपहरी हम सत्यारी रहा, चार जने बैठा खेलत रहे तो हमहू कहन लाओ दुई हाथ खेल लेई, काव कही। अब उ साथ चिड़ी के बेगम धरे रहा, हैं, और यक्का एक मिला धरे रहा, तो हम कहन कि जैसे यह गुलाम गिराइन, तैसे हम ललका बेगी के लय धमकब। अब यह कान कहाँ से निकरी गई वही बिचवा में, काव कही हम, काव न कही। जे जैसे रहत है ना, उ वैसे सोचत है। हाँ तो सुनी लो बड़े जने, तुहू कोनो दूध का धुला नेबुआ माजा नाई बाटे, जाने कि नाई? नीक तुहू नाई बाटे, तोहरो चर्चा पूरे गांव भर में चलत बाटे। रोज पहुंचा रहा था पुरबहा के यहाँ चाय पकौड़ी खाए। अरे, ई का होई गए भौजी, का होई गए? कुछ नाई हो सुखे भैया, नहीं बड़े जने हुए। जब जेका पावत है, इनके जबानी में लगाम नाई रह गए, जब जौन जेका पावत है, तेका कह दियत है। अरे बाप, अब काव कही यनके, यनके तो ना पूछो हाली, ना पूछो यनके, बड़का बड़े जने बन के घूमत है। आई गए तो सारे आई गए, आई गए सारे आग लगावे तैं। ललका कम बौरान है। अरे हम कही थई कि कुछ नाई कहन है, कुछ नाई कहन है। ये कान कहाँ से निकल गई और ये कान काव समझ ली, अब हम काव कही। चार जने रहा थे, चार मेर के बात करी है, बे हम्मे बतावत ही कि तू यह मेर का हो, वह मेर का हो, हम्मे ये बतावत ही। 22 पुरवा में दुई बार लटकाए, पूरा मशहूर ही, सारा काम फ्री में सबसे करावत ही। अब वह नाई कहे चाहित बाटी। मने हम सुन्नर हई, हम नीक हई, हम चार बार लटकाए घूमत हई, त तियकर करिए जब काहे डाह फाटत बाय? अब देखो ललका, तुहें हम कुछ कहे नाहीं चाहित बाटी, अब काउ कही हो? तू चाहत हो कि हम कुछ कहाएं, कुछ कहाएं? तू चाहत हो कि हमसे हंसी मजाक करे, यही नाते तू लपटियान रहत हो। अब तू छुअट बाटू तो छुअटे रहबू, यही नाते तुमसे हंसी मजाक हम करित नाई है। बार बार घूम घूम तू हमरे पीछे लाग रहत हो, बार बार ठेहुनी हुमासत हो तू। नाहीं तू करो, करो आज, करो आज, तोहर मार दिन तोहर गटई छपक उठाए। का यार नहीं के तू और झूठे ही बीच में कान कहाँ आ जात हो? ललकी नाहीं जानत हो तू कौन मेर कही? नाहीं हम ललकी तो जानी थे कौन मेर कही, लेकिन तुहू के जानी थे कौन मेर कहो तू। यही लायक होते हो ना तो गांव भर में नाहीं गन्हवाए रहते हो। यही लायक ना होते हो ना तो क्यों भतार काटो के? वही वाली कहानी है कि जेकर मुंह नाहीं देखे, दुकान का देखे के, क्यों कहीं नाहीं पावत और कहीं के जाए नाहीं पावत। अब देखो जीजी, गारी ना बक्को, एक्को गारी दिहन नाहीं है, नाहीं जान लियो कि 500, 1000 गारी से कम नाहीं दिया भाई। हाँ, गारी दिया में, गारी दिया तो अच्छे अच्छे तेकर हम पसीना छोड़वाई दिया भाई। ए ललका हे, अब्बा हे अड़वा धोई दिया ना, ई जमीनिया में चटकी जाबू, जानी ले एक बात। हाँ, ओ देखो, हम एन्ने बोलित बाटी, तू हमरे खोपड़ी चढ़ी जाती बाटी। पकड़ के झोंटवा बहु झंझना के पटक देबही, मर मुराई जाबू। जानियो कि नाहीं जानियो? भाग जा यहाँ से, भाग जाओ, भाग जाओ हमरे दुआर पे से, भाग जाओ। देखाए ना पड़े ना, पटक दे, मरी मुराई जाबू, जान ले, पकड़ झोंटवा उठा के पटका वही लागे, मरी जाबू तू। भतार काटो नहीं कहे। जानियो कि नाहीं जानियो? भागी जाओ। और जितना तोहरे पटीदार हुई है, बुलाई लियो, निपट लिहे हमसे। हाँ, एक के मारा चार के घिर्राई पकड़ के, जान लियो। अरे हे भौजी हे, रहाई दो, रहाई दो, गुस्साओ ना, कौनो बात पे गुस्सान हुई है ललका। नहीं, नहीं भैया, जहाँ गुस्सान ही वहीं जा गुस्सा उतारे, हमरे खोपड़ी पे ना दाल धरे, ना हमरे सामने गुस्सा उतारे कोशिश करी है। हाँ, हमरे सामने गुस्सा उतारे कोशिश करी है तो मारब 12 मन फाट जाए वही लागे। हाँ, काव कई लेबू, काव कई लेबू जीजी, काव कई लेबू तू? नाहीं कुछ बोली थी तो हमरे मोड़ी पे चढ़ी जात हो तू। जवन तुहें करे खुए, जवन तुहें कहे खुए, तहिया जहिया कहो तहिया निपटे खो निपट लियो। अच्छा, ई बात बा, देखी थे तब, देखी थे अपने अब की बरसाते में दुआरा पर की हमरे मोहारा पर की पानी जब बहाई दिया हम तब बताई, बहाई दियो तू, आवे दियो तब बताई थे तुहें हम। देखी थे भतार काटो, केकर पानी हमरे दुआरा पर की होई के जाई, देखी थे। चली थे हम, चली थे हम दुई टाली तीन टाली माटी गिरवाई बाटी दुआरा मोहारा और ऊंच कइके पाटी थे, देखी थे के आई के निपटत बा। अब भर दियन वही घरा में सरी डारेन, सराय डारेन के का, तो हमरो नाम मोटका जीजी नाई। जाती नाई पाट दियो। कोनो हमरे ही दुआरा मोहारा भरा रही, जेकरे भरा रही, तेकरे भरा रही। जाए दे भौजी, तुहूँ छोट छोट बाती कत्ती। हे ललका हे, सुनो, ज्यादा ऊंच आवाज में बोले कोशिश ना करियो, जानियो कि नाहीं जानियो। और जौने दिन भौजी कुल पाट दी ना, तो ये छकड़ी बकरी फलान ढेमा कुल भीज जइहें, पानी में डूबी जइहें, यह जान लियो। वही घर ही में दोब दोब राखियो। यह तो हमरे संगरी अन्याय करीन है। हाँ, सबके पाट पाट ऊंचे दे दीन, हम ले जाए कोई हारे में धई दिए बाटे एकदम। तब काहे न दोबी है, अब तो दब्बे करी है। हाँ, तो ये तने में खैर बा ललका, तू चुपाई मार के चली जाओ, नहीं हमार दिमाग खराब होई ना, तो 12 मन हम फारी डारब, इहो जान लियो। इनका सुटकहवा मर्द, इनका सुटकहवा मर्द जवन होई तवन तेका कहि देई, सुटकहवा मर्द इनका। हड्डी पसली एक ठू पाए खाली। हाँ, जवन पाई तवन तेका कहि देई। हे ललका हे, जबनिया संभार के बोलो, हमार चाहे सुटकहा हुए, चाहे पुटकहा हुए, कुल हमरे ही कामे आवत बाटे, जानी कि नाई जानी। अरे नाइन 52 जन के लटकाए के घूमी तनाए है जुल्फी कटाई के। अब हम जाई गए अपने घरे, ना होई तो बिहान जाए थाना पे हम कह देबे FIR। हाँ, जाओ, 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 जो करे खोई जोन कह लियो, जाओ।